इतना देर से हम चलावत बाटी, हमार बल्टिये नाहीं भरात है। लागत है हम गलती से बहुत बड़ी बल्टी लेके चला आए बाटी का? अरे का हो, तोहई हम 2 घंटा से भेजे है कि जाए के बाल्टी में पानी भर के लेते आवा, घरे मेहमान आए बाटन। बतावा, तू अबे तक पनिये ना भर पाया। मेहमान आए के चला गन, तोहार अबे तक पनिये ना भरान। अरे हमार महारानी, आखिर तुहू अपने अखिए से देखते अहू न, हम बाल्टिया भरत बाटी कि नाय? बैठा तो अही नाय। इतना बड़ा बड़ा घरे में बाल्टा बाटे, कैसे इतना जल्दी भरा जाए? हमका तो लागत है पहिले तोहार दिमाग कम खराब रहा, लेकिन अब जैसा तू बुढ़ान जात बाटा, वैसा तोहार दिमाग एकदम से खराब हो जात बा। चुप मार से कल जाए के कोनो बढ़िया डॉक्टर के दिखावा और अपने पूरे पूरे बॉडी के चेकअप करावा तू। हमका तू ई बतावा, ई बल्टिया काहे तू पलट के रखे बाटा? ऐसे पलट के रखे रहबा तो बल्टिया भराए? अरे बल्टिया पलटा है का? तबे तो हम कब्बे से सोचत है, हमार बल्टिया काहे नाहीं भरात है। अरे झिनकू की अम्मा, चला घरे अब, बस 5 मिनट में हम भर के आवत हैं। जौन हम कहत बाटे, हमार बतिया सुना कि नाही तू? चुप मार से जाए के तू डॉक्टर के कोनो दिखाई दे। 1 महीना से हम देखत बाटी, अंडे के संडे तू काम करत बाटे। चुप मार से डॉक्टर के जा दिखाई के अपन चेकअप वेकअप कायदे से करवाई ले, नाही तोहार दिमाग और साठ हो जात, एकदम से पागल हो जाबा तू। चला ठीक बाटे, अपने गउआ में जौन एक चड्ढा डॉक्टर बाटन, सोचत बाटी जाए के उन्हन के दिखाई दी, कायदे से माला दवाइयो ववाइयो दे दइहैं। हाँ हाँ, ठीक बाटे, जाए के उन्हन के दिखाई दिहे। आवा जल्दी से लेके पानी, हम चलत बाटी। अरे झिनकू के अम्मा, बस तू घरे पहुँचा, हम पिछुए पिछुए तोहरे लेके आवत हैं। जाई भैया, कोनो डॉक्टर वॉक्टर के दिखाई दी, हमहू के लागत है यार कि हमार दिमागवा कुछ हल्का होत जात है। जाई दिखाई दी, नाहीं त हमार दिमागवा एकदम से पागल हो जाए, तब तक हमार जिंदगी खराब हो जाए यार अबहिने। अबे तो हमार उमरिये का है। अरे हाँ भाई साहब, बताइए हमें, क्या दिक्कत परेशानी है आपको? अरे डॉक्टर साहब, हमें अपने बॉडी के न पूरा के पूरा जांच करावे के रहा। अरे आप यहीं 10 मिनट बैठ जाइए, हम आपका जांच तुरंत कर देंगे। ठीक बाटे डॉक्टर साहब, बैठत हैं। हमें ये बताइए आप कि आज आपने नाक से खाना कितनी बार खाया? अरे डॉक्टर साहब, सठियाए तो नाय गवा बाटा राजू तू? अरे नाक से खाना के खाते हो? अरे खाना तो मुँह से खाया जाता है ना। चलिए भाई, आपका एक जांच हो गया, आपका दिमाग एकदम से ठीक है। ई लो भैया, 100 का नोट और बाहर से जाके ठंडा लेकर आओ। अरे डॉक्टर साहब, कैसन बात करत हो हो? अरे राजू, ई तो 500 का नोट है। चलिए भाई साहब, आपका एक जांच और क्लियर हो गया, आपका तो आँख भी ठीक है। आप हमें ये बताइए कि आप खाना कैसे खाते हैं? अरे डॉक्टर साहब, हाथे से खाई थे हो, और कैसे खाई थे? चलिए भाई, आपका हाथ भी ठीक है। हमें आप ये बताइए कि आप ऊपर तक चढ़कर कैसे आए हैं? अरे डॉक्टर साहब, अपने पैरे से चल के आए हैं, और कैसे आए बाटी? चलिए भाई साहब, आपका तो पैर भी ठीक है, हो गया आपका पूरा बॉडी चेकअप। पूरा शरीर हमार एकदम से फिट है ना डॉक्टर साहब? अरे कोनो कमी उमी तो नाही है? अरे नाही नाही, अरे कोनो कमी नाही है। अरे डॉक्टर साहब, अगर कमी उमी होई तो दो चार खुराक हमके दवाई ववाई दे दियो। अरे नाही भाई, तोहार शरीर एकदम से सही है, तुम्हें दवा ववा खाए के जरूरत नाही है। तब ठीक है डॉक्टर साहब, अब हम चलित है। अरे आए हो, कम से कम हमारा फीस तो देते जाओ। अरे डॉक्टर साहब, हम जल्दी जल्दी में चला आएन और पैसवा जेबवा में एको रुपया रखबे ना किहन। चला अगली बार आउब तो तोहार हम पैसवा दे देब। चलिए अच्छा ठीक है, जाइए। भैंसियो गोरू राखब जिए के बड़ी कबाहत बाटे। सुबेरहे 5 बजे उठा, ई करा, ऊ करा, ऊ करा, पूरा के पूरा दिन इही में चली जात हमार। का हो, तोहसे कहे रहे दवाई लेके जाए के, लिहा कि नाही? अरे हम त गवा रहन डॉक्टर साहब के लगे। डॉक्टर साहब हमार पूरा के पूरा बॉडी चेकअप करेन, कहन कि जा, तोहरे अंदर कोनो दिक्कत ना बाटे। ई बतावा तू हमके, तू अपने दिमाग के बारे में उनके ना बताए रहा का कि कबो कबो हमार दिमाग सही से काम ना करत? ई त हम ना बताएन, ई बात हमरे दिमागिए से उतर गए। तू अपने मन से कोनो काम ठीक से ना कइ सकता, बिना हमरे गए तोहार काम हो ही ना सकत। अरे त हम का करी अब, तुहू जौन जौन बात करत हो। अरे जब दवैया ना देहन, जबरी ओकरे हम झोलवा में से निकाल ली का? अरे जब निकाल ना सकता तो कम से कम बता तो ले सकत है कि डॉक्टर साहब, कबो कबो हमार दिमाग ठीक से ना काम करत। ई सब बताया होता तो तुम्हें दवाई देबे ही करतन। तू ठीक से बताए ना पौता तो दवाई कहाँ से देइहैं तुम्हें? आवा हमारे पीछे पीछे, हम तुम्हें देवाई थे दवाई। कहो डॉक्टर साहब, एन आ रहन तोहे देखावे, तू देखा ताका, ई बतावा हमके, इनका दवाइया काहे ना दिहा? अरे इनको दवा की आवश्यकता थोड़ी ना है। अरे मैंने इनका पूरा का पूरा बॉडी चेकअप किया, ये एकदम से फिट है, कोई प्रॉब्लम नहीं है इनके बॉडी के अंदर। लेकिन डॉक्टर साहब, कभो कभो इनकर दिमाग बहुत कम काम करत है। ओह, ऐसी बात है, तब तो इनको इंजेक्शन लगाना पड़ेगा। काव कहत हो डॉक्टर साहब, इंजेक्शन लगउबा हमका? अरे हाँ भाई हाँ, बिना इंजेक्शन के ये मर्ज ठीक थोड़ी ना होगा। अरे हमार मर्ज चाहे ठीक होई चाहे नाय, अब त हम ये 2 मिनट ना रुकब। अरे सुनबा, अरे कहाँ भागत है? अरे डॉक्टर साहब, तुहू डेरवाए देहा उनका, बतावा भाग गएन, अब सुइया कैसे लगे? अरे भाग गए तो क्या हुआ, तुमको लगा दें क्या? अरे हमका का लगउबा? अरे डॉक्टर साहब, हम ई कहत रहेन कि कोनो गोली ओली होई दे दे उनके, कम से कम सुइया ना लगवाए हैं तो कोनो गोली ओली उनका खिया दी। अच्छा ठीक है भाई, उनको हम गोली दे दे रहे हैं, लेकिन देखिए गोली से आराम उनको बहुत धीरे धीरे मिलेगा। इंजेक्शन लग जाता तो ठीक रहता, दो ही दिन में उनको आराम मिल जाता, लेकिन गोली खाएंगे आराम मिलेगा, लेकिन धीरे धीरे मिलेगा उनको। अरे डॉक्टर साहब, कोनो बात नाही है, अरे आराम होइ चाही बस, भले 1 महीना के टाइम लागे, खाली आराम होइ जाए बस। ये लीजिए, एक पत्ते का गोली है, दो दो टैबलेट सुबह शाम खिलाना है इसको। ठीक बाटे डॉक्टर साहब। अरे हमारा पैसा तो देते जाओ। अरे डॉक्टर साहब, अबे हम बहुत परेशानी में चलत हैं, अबे पैसा के हमरे पास थोड़ा दिक्कत है, जैसे होइया वैसे हम आपके लिया के दे देब। चलिए ठीक है, कोई बात नहीं। डॉक्टर साहब, हमके बताए दें, ये दवा के कितना रुपया हुआ है? अरे 100 रुपए का है ये दवा। अरे डॉक्टर साहब, इतना महंगा? अरे तो क्या दवा मैं घर पे बना के बेचता हूँ का? अरे बाहर से दवा आता है, अब इसमें जो एमआरपी लिखा रहेगा वही लूंगा ना मैं। चलें ठीक बाटे डॉक्टर साहब, 3-4 दिन में आपके पैसा के हम व्यवस्था कर देब। चलिए ठीक है। या देखा इनके, यहीं आके सोवत बाटन। तनी के सुई लगवावे के नाम का सुन लेहन, सट से निकलेन वहीं से। अरे सुनत है हो हमार अवजिया तू? अरे उठबे कि सोते रहबे? अरे का भय, का भय, हम सुई न लगवाउब। अरे सुई लगवावे बिना तोहे हम नाय कहत बाटी। अरे तब काहे आए बाटू तू हमरे लगे? अरे हम ई कहत रहे, डॉक्टर साहब तोहे सुई लगवइया रहन, अगर ये सुइया तू लगवाए लेता तो दुइये दिन में आराम हो जात। जब तू सुई नाय लगवाए वहीं से भाग के चला आया तो डॉक्टर साहब वही जगह पे तोहे देहे हैं एक पत्ता गोली, दो दो गोली सुबह शाम खाए के बाटे। चला ठीक बाटे, गोली त हम खाए लेब, ओमन कौन बड़ी बात बा। ई बतावा हमके, गोलिया कहाँ रखे बाटू? अरे गोलिया हम घरे में रखे बाटी, जौन आपन अलमरिया बाटे वही में बाटे। चला ठीक बाटे, हम खाए लेबे। A few moments later. अरे पेटवा हमार तो बहुत तेज पिरात है, ऐसे लागत है तड़िया हमार निकल जाई अंदरवा से। अरे बपई रे, अरे का बताई, तो बहुत बर्दाश्त से बाहर है। अरे झिनकू की अम्मा, अरे ए झिनकू की अम्मा। अरे का भय हो? अरे काहे इतना लोटत पोटत है तू? अरे बाप रे, अरे का बताई हो तोहे, हमार पेटवा बहुत तेज दर्द करत है। अरे काहे पेटवा दर्द करत है तोहार? अरे जौन हम दवाइया लिया रहे, खाया ना का तू? अरे हम खाए हैं, जब खाए हैं तबे से हमार पेटवा बहुत तेज दर्द करे लाग। ई बतावा तू हमका, जौन हम दवाइया लिया रहे, कई गोली खाया है तू? अरे बाप रे, अरे हम तो गोलियां खाए हैं लगभग 20-25 गोली। 20-25 गोली? अरे हम 20-25 गोली कहाँ लिया रहे? हम तो लिया रहे 10 टैबलेट रहा उम्मा। ई बतावा तू हमके, तू कवन गोली खाया है? अरे हम खाई लिहे कांच की गोली, जवन लइकवन खेलत हैं। हम त तोहरे संगे रहत रहत एकदम से उबियाई गई बाटी। अरे बहुत तेज दर्द करत है हमारे पेटवा। चला, चला जल्दी डॉक्टर साहब के पास। अरे डॉक्टर साहब, अरे ये डॉक्टर साहब। बहुत तेज दर्द करत है झिनकू की अम्मा, बुलावा जल्दी। अरे क्या हुआ भाई, काहे इतना तेज तेज चिल्ला रही हैं? अरे अभी तो आप दवा लेकर गई थी, क्या हुआ, दवा खिलाई नहीं क्या इनको? अरे डॉक्टर साहब, दवाइया खाए हैं, लेकिन कहत बाटन हमार पेटवा बहुत तेज तेज दर्द करत है। दवा खाने से इनका पेट दर्द करने लगा? लेटाइए इनको बेड पे पहले। लेटा, लेटा जल्दी बेड पे। अरे डॉक्टर साहब, बैठा बाटे ठीक बाटे, हमार पेटवा अंदरवा से इतना तेज दर्द करत है कि लेटत नाही बनत है हमसे। ये बताइए भाई साहब पहले हमें, आपने कितना गोली खाया था? अरे डॉक्टर साहब ना पूछा, अरे हम तो खाए लगभग बीसन पच्चीसन गोली। 20-25 गोली? अरे यार, मैंने तो तुमको दिया था सिर्फ 10 गोली, कहा था कि दो दो टैबलेट सुबह शाम खाना है। 25 गोली कहाँ से खा लिए? हमें ये बताइए, कौन सा गोली खाए हो तुम? अरे डॉक्टर साहब, हम तो कांच की गोली खा ली है, जौन लइकवन खेलत हैं। कांच की गोली? अरे मैडम, जब ये अंड संड चीज खाएंगे तो पेट दर्द नहीं करेगा इनका? अरे डॉक्टर साहब, अरे इनसे तो एकदम से हम उबिया गई बाटी जान ले। अरे कोनो उपाय हो बताई दें, अरे निकाल दें कैसो करके इनका पूरा के पूरा गोली। देखिए मैडम, ये इंजेक्शन लगवाने से बहुत डर रहे थे ना, अब इनका ऑपरेशन होगा तभी निकलेगा इनका गोली। काव कहत हो डॉक्टर साहब? अरे ऑपरेशन होई हमार? अरे डॉक्टर साहब, कोनो टैबलेट होई दे दें हमका, ऑपरेशन ना करें हमार। देखिए भाई साहब, हम दवा तो आपको दे देंगे, लेकिन कोई गारंटी नहीं लेंगे कि आपका काँच का गोली निकल ही जाएगा। ऑपरेशन होगा इसका। अरे ऑपरेशन तो हम ना करवाउब डॉक्टर साहब, बहुत तेज दर्द होई। अरे इसमें डरने की कोई बात थोड़ी ना है। अरे सुन्न का इंजेक्शन आता है, वही लगा के ऑपरेशन हम करेंगे, आपको पता तक नहीं चलेगा। अरे नाहीं डॉक्टर साहब, ये ऑपरेशन वाला झंझट ना पालें, दवाई दर्पन दे दें, वहीं से हमार ठिकाई जाए, निकल जाए काँच के गोली, लेकिन ऑपरेशन हमार ना करें। नाहीं नाहीं, देखब हमहू कैसे तू न करवउबे। अब भैया हमके लागत है, अब ये रुकब बहुत ज्यादा ठीक नाहीं है। जितना जल्दी होइ सके उतना जल्दी बनवारी यहीं से निकल लें, नाहीं तो आज तो साला घपला हुई जाए हमरे साथ। अरे रुका रहा, अरे भागत कहाँ बाटा तू? अरे डॉक्टर साहब, हमके बताए दें, और कोनो उपाय नाहीं बाटे, ताकि जौन गोलियां खाए बाटे निकल जाए इनकर? देखिए मैडम, और कोई उपाय थोड़ी ना है। अब काँच के गोली खाए हैं, अगर मान लीजिए निकलना रहेगा वो तो अपने आप निकल जाएगा, अगर नहीं निकलेगा तो ऑपरेशन तो करना ही पड़ेगा इनका। देख लीजिए 10-12 दिन, अगर निकल गया तो ठीक है, नहीं तो फिर आपको आना पड़ेगा हमारे हॉस्पिटल पे। चला ठीक बाटे डॉक्टर साहब, देख लेत बाटी।